काटे कही, हाँ। का कहत हो? एका काटे कहि गए ना। और ला। चाटे का? चाटे, लाड़ चाटत हो। गजोधर। का भाई हो? अरे ऐसे सुनबो, खेतवा यही हुए। तो बाबू रो आग मुँह तेरा तो यार। आग मुँह तेरा ही था। हाँ ठेकेदार। खेतवा यही हुए। हाँ ठीक है। हैं? एका छिले खाए। ठीक, ठीक। ठीक, ठीक। ठीक ना? गजोधरा, कुछ कहा था ठेकेदरवा? अरे कहा था खेतवा यह हुए, यह छिले खाए। सनकहा भय नास है। सनकहा ना। सब सनकही, सनकहा ही में भिड़ा रही हैं। अरे बहिर है यार। खेतवा छुअले खाए? तो छुअले वाला तो सामान ना लान है। खेतवा ना छुअले खाए यार। हाँ। यह गन्नवा काट के छिले खाए। अच्छा, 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 अच्छा। सुन पायो? ये कहा था ठेकेदरवा? ठेकेदार यह कहा था। अच्छा, अच्छा। तब जाए ठेकेदार हमरे। चलो खेतवा में है जल्दी। चलो। चलो। छिलो काटो, हम आई थे। अरे गुटखा और पान कुछ लिया आई थे, आई थे हम। चलो तोरे जल्दी काटो। लाई थे, लाई। सारे लोग का सबका चाह जी है, कुल तो चाही। आस्की दियो, पान दियो, गुटखा दियो, मसाला दियो। ए बहिरू काका। हाँ? ए यार, कहते यह काटे खा, यह काटे खा, यह। यह काटो ही है। ए, ए, पतई। हाँ। ठेकेदार तुझसे का कहिना? हमसे कहिना जाओ, गन्नवा बांध डारे कुली है। तो बांधो। हाँ, तो बांधे थे भैया, लियो। काटे हो, लाओ, छिली। यार, तो हो, ठेकेदार हमसे का कहिना है कि गन्नवा छिलाई खाए। तो कौन में छिलाई खाए यार गन्नवा? हाँ? हसीवत तो पतिया छिल जात है यार, आय? हसीवत तो पतिया छिल जात है। कौन में छिले? अच्छा, वही जान पायन हम। गन्नवा यही मेरवा छिले खाए हसीवा से। हाँ भैया, फिर हम बांधी खाए। लेकर ये ले रहा। हाँ, बांधे हम तो खाली खोल भैया। दूसरा रे। हाँ, काका। ठीक काटी थे। गन्नवा काटे रहो, देखा जाई। अब हमें ठेकेदार के ना गन्नवा छिलाई। अब हमें ठेकेदार कहिना जाओ, तू गन्नवा कुल बांध डारो। यार, हसीवा ठिकात ना है छिला। तो मुँहे से छील रहा है। अरे हसीवा गन्नवा छिलन नाई ठिकात है। हसीवा का कहत है, हसीवा? ठेकेदार कहिना गन्नवा छिले खाए। तो काटी तो है। अरे भोसड़ी नहीं देखात है। अरे बहरू सर कहत है कि गन्नवा कहिना छील डारे हो। अब हसीवा ई का कहत है, ई का कहत है? हसीवा कहत है, नाई चलत है। अरे गन्नवा कहिना। अरे तोहरे आपन आपन काम करो भाई, हम्मे आपन काम करे दियो। हाँ, बहिर मनई। ई बहिर सनाका है सार, एका का करे ला आयो खेत में? इनकी महतारी गुरमके यानी का करुआ सन की हाँ है। ए बहिरे, अब तेरे ठोस दिया, हाँ। या धूल बना दिया, गिरी यही बोतो। ठेकेदार कहिना गन्नवा छिले खाए, छिले खाए, अब हसिया छिलिन ना जाता है, घंटा में रहा है, मुँह छिलवा खा दिया। हाँ। ठेकेदार कहिना गन्नवा। हो? यही मेरा वाला से गन्नवा छिले कहिना, मुँहा से, हैं? अरे लाले वाला मुँह फाड़ डाल। हाँ, हाँ। बताई सुनाई नहीं, लकड़ी लिहाई तो सुतारे रे पकड़ा रे। अरे ठेकेदार, अरे ना, ना, मुँहवा वाला रे, मुँह मारे। अरे साहब, तो तुम्हें बांधे कहना कि एका बांधे कहना? जब तू कहे हो जाओ गन्नवा बांध डारे, तो हम बांध डारे गन्नवा। गन्नवा छुलके कहना बांधे। तब काटे ना है, तब कहाँ छोली? अब तू बांधे कहो रहा, हम बांधे ना एक गन्नवा। सारे जय मिलत हो, जय वैसे मिलत हो। तब बताओ कौन मेर करी अब? गजोधरो। ठेकेदार। ए गजोधरा। ठेकेदार। अरे, ई दतवा से ते छिलत है गन्नवा? ठेकेदार, तू हमसे कहे रहा। का कहन रहा? कहे रहा कि गन्नवा छिले क है। हाँ। और गन्नवा यार ना, हंसियवे छिली, ठिकाबे नहीं करे। हाँ। तो हम कही यार, मोहन न छिलबा है, धई के चपा चप, चपा चप, चपा चप, चपा चप। अरे चपा चप, चपा चप छिलबो कि गन्नवा छोले कहन ना तुहैं? तो गन्नवा तो छिला थन यार। ना। ए साले, यही में छोले कहन ना। कौन में ठेकेदार? कि गन्ना यही में छिले कहन ना। यही में छिले कहन ना। ए, अच्छा, अच्छा। हैं? जान गेन। अब ये का, ये काट के धरो। बस, बस, ठेकेदार, रियल पियल दिया, टेंशन रियल पियल दिया बो। अरे, तू जाओ ठेकेदार, देखो। ई सब पहले बहिरा गन्नवा काटे रहे, बस देखो हमार। बहिरा का कह दिया, गन्नवा काटे के रहा, वह दे पदया रहा, पदया का बान्हे कह गए ना। हमसे निश्चिंत रहो, अब हम रियल पियल। जाओ तू ठेकेदार, जाओ, छोल छोल दिहैं, हम बान्हब। गजोधरा। लाओ रे भैया, लाओ बान्ही, लाओ, लाओ ऐसे लाओ, लाओ। गजोधरा रे। क्यों? अरे, ये का कहि गए ना, काटे कहीं, हाँ? तब जाओ देखो, हम ना, ये तो बहिर सना के मनई बीच हम ना रह। लाओ, लाओ, हम बदियाई, लाओ, लाओ, बदियाई, ते लाओ, छोल, छोल, लाओ, लाओ। ए, हाँ, बहिरा। लाओ, लाओ। ये का करे कहि गए ना तुम्हें? लाओ भैया, लाओ। काटे कहीं, हाँ। का कहा तो? ये का काटे कहि गए ना? और लाओ। चाटे का? चाटे, लाड़ चाटत हो। काटे कहि गए ना, काटे। तो काटेन तो। ठेकेदार, तू ही जाने बहिरा, सुन, ये का यही मेर काटे कहि गए ना तो का? सारन का, सब का सारन के यहाँ का करई? एक मिला लइके आ ना तो गन्नवे पानी बहाई दिहिस। अरे बहिरा। ऐसे रही। तुम ये छिलक। ला रे भैया। अरे गजोधरा। लाओ। कहाँ ले आए है, कुल का समझाई दे। हम पगलाई गयन। लाओ बान्ही लाओ। ए। क्या बान्हा था? कह दे, दे। लाओ। वाह। शाबाश। बस आ रहे नहीं तो शाबाश कही थे, हम धुरिया झाड़ी थे। पदई सदई तेरे। अरे पदया सारे, ये का के लेके जाई? भैया जोन मेर छोल के ए, दिया चुप सारे नहीं के। बतवाई थे बिचौन, लाल चाट लियो हमार, बोलहूँ बतवा ना दियो, पहले बतवा ले, बतवा ले। कही थे ना, हाँ। ठेकेदरवा कहा था, गन्नवा ऐसे ऐसे काट दियो लाइन ऐसे। सुन पायो? के जानी का कहा थे तो समझिए। हे भगवान, हम का कही, ये दुनिया में बहिर हो अब सबसे बड़ा गुनाह है। बहिर हो जाओ लेकिन कुछ ना होए, कहो कुछ सुनत है कुछ। सुन लियो बहिरू। ये किनारे से काव काट दिया खाए? ठेकेदरवा कहा था कि गन्नवा काट के किनारे से गिराई दियो। जान पायो? ये किनारे से गिराई दी तो वहाँ चलो। अरे हमरन का नाई बहिरा सारे। ठेकेदार गन्नवा। का सारन का राखे बेकार है, हमार पैसा बर्बाद हो गया। हाँ। तो लियो। हाँ, गिराई दे कुल काट के, हाँ। लियो। लियो। अब जा, जा। रे बहिरा। हैं? यही में काटे तोहरे लोग का कहता, अब भगाई दे, सारे हम ही मार गिराई दिए हैं। के जाए कहाँ लेके आए सारन के यहाँ। लो। इन कहाँ से ठेकेदार बुला लाए रे गजोधरा? अरे तूरे नाय कहिसी ठेकेदरवा, काटे कहिसी। हम कचाई जाब यार ठेकेदार, सुनो बताई। दूरे नाय कहिसी। तूरे गन्नवा नाय कहिसी, काटे कहिसी। अरे भैया। अरे ये सारे बहिर कटवाई दे हैं, ये सारे कटवाई दे हैं, बड़े हरामी हैं। पगलवाए दिन सारे, एक हुआँ लगाए हैं, तूरे एक हियाँ लगाए हैं। अरे बहिरा सारे काटे खाए। ए, तो अपन काम कर यार, बंद कर। या ठेकेदार। हाँ भैया, ये हैं ठेकेदार। को? नमस्कार। तोहर कहिया पैसा दिहने बाबू? अरे भैया, पैसवा पाए तो रहबे किहन। हाँ। अब यह लेके आए ना, लगाए दिहन ना। अरे कौनो गन्नवा काटे डारत हैं, देखत हवी। ई का, ई दादा मिली जाई कि बोवा जाई? अरे एक बहिर है। यह काटिसी बाबू यार। यह बहिरा काटिसी। अरे तो तोहरन कौन सा किया था दोनों जने? अरे हम बहिर ना आए हन। हाँ। अब बुद्धिया रेला पेला है। हाँ, हाँ। जौन कहो उतने भाई करब, ठीक है? यो बतिया यार, तो सही बताओ। अरे भैया, बताए गए ना कि ओका काट के मिली जाए खाए। एक काम करो, तू गन्नवा काटो ना, इन्हें कह दो पता रहे। हाँ, ठीक है। काका। का कहत हो? अरे, कहिते कि ई का काटे हो, गन्ना काटे हो? अरे, एका मिली पहुँचा अरे, हमसे कहिन नहा कि गन्नवा काट दियो। हाँ। तो गन्नवा काट दिहन। तो तुम्हें जाने के चाहिए, कुल पतहरा है, देखो दूसर मजूर कुल करी नहीं। अब यही मेर तोहरे सब करबो काम तो कहाँ यार? छरहरा है। अरे पतहरा है। चल भैया, तो बोझवा बना। हाँ। हाँ भैया, ए, रुक जा यार, तोहरे चुप। कहाँ फरहरा है, कहाँ फरहरा है? अरे यार, ई गन्नवा कुल पतहर पतहर के ई बांध बांध मुना है, का होई? चूना है? कहाँ चूना है? कही तो बहुत बड़ा बहिर है यार, हमारी खोपड़ी खाली, ठेकेदार बौड़हा बना खड़ा है। अरे गजोधरा, ते लाए पगलुआई दे हमें। ई कुल यहाँ दे गांजा है। सब लाड़ चाटत रहे ठेकेदार, कहीं नाहीं कहे चाही। जस तू बताए हो भाई के। यार तू कौन मेर मनई है, तू चार मनई तुम्हें चलावे नहीं आवत है यार। अरे भैया, ये नहु कुल वैसे लाड़ चाटत हैं, ये नहु कुल। अरे अब हमसे बला लाओ है ये। अरे यार, ना खोस दी भाई है, हाँ। कहा था एक किनारे से, कहा था किनारे से तू रख है, ये किनारे से उलाट दियो। यार पुरनिया मनई से कौन मेर बतुआवा जात है यार, तुम्हें यार, ये तो बहिर। अरे बहिर हुआ चाहे जो अरे वका हम काटे के कहन ना भैया, और उ पहुँचा कुल तूरे लाग। तूरे लाग। हाँ। तो चाचा तू जाने तो कौन मेर काटा जाता है, कुछ बताओ, ठीक से करो, ठीक से करो। ए ठेकेदार। ठीक से करो। ठेकेदार हो। अब जान पायो? हाँ, करवाइबो। अरे भैया, अब परेशान ना हो तू। भैया, तहार लियान ठेका। भैया, तहार लियान ठेका तो करे परी कौनो मेर, हम अपने करब, का करब? करवावा चाहत हो? अरे गन्नवा यार, मिली ले जाए के यार, तो ठीक से काटो, काहे के तंग किया? ठीक है, बताइन नहीं रहा ढंग से। हाँ यार, तोहरे बताए नहीं पावत हो यार। जस तू बतायो है, हाँ। वसे लोग नहीं बताए पाइन ही। नहीं, नहीं, तो ठीक है, ठीक से काटो। यही में कटबा तो तोहरन का क्या राखी मजूरी पे यार? अरे वैसे उमरिया बीत गवा है। ना, सही कहत हो। घास चरावत, छोलत रहन, भैंस चरावत रहन, खेतिए करत रहन। हाँ, हाँ, हाँ। तो काटो, काटो काका, काटो, काटो। ए ठेकेदार, तब यहाँ हो। खेती करत रहे। यार, यहाँ रहो, बताइए। ये बात नहीं बुझाओ बात। सुनो, पैसा लिहे भैया, एक हफ्ता होइगा। हाँ भैया, पैसा अब तू गन्ना कटावत हो दूसरे के। अब आज के बाद ये सब ना होए के चाही, काल हमरे खेते में मजूरी अगर भैया, काल तोहरे खेते में पहुँच जाई, आज ये रहे बहुत परेशान रहन, करी का हम? कै बजे हमरे खेते में काल पहुँच जाई? सुबेरवा पहुँच जाई, सुबेरवा खाना वाना के व्यवस्था कराई दियो लेबरवन के। खाना कहाँ, नाश्ता वास्ता पानी कराई देब सुबेरन टाइम हम। अरे भैया, नाश्तवे कराई दियो तो खनवा हम बाद में लेके अइबे, और का करबे? हाँ तो ठीक है, काल हमरे खेते में ना पहुँची हाँ, भैया। काल सुबेरवा पहुँच जाई भैया। हाँ। ना पहुँची तो बतायो। ठीक। हैं? पहुँच जाई भैया। जाई थे हम, काल ना भुलायो। नाही भुलावे भैया। तो चलते हो ना तुहूँ, अब का करबो, काम करे दियो कुल का। अरे भैया, गन्नवा सब बर्बाद करे बहाई दिया था, तो रहाई परी वैसी। नहीं, नहीं, अब वो बहिरा अब होशियार होइगा है, जानत है ना। चलो, चली। चलो, तब चली, चलो भाई। मैं एगो मेर है, गन्ना खिलाई और पिलाई। अरे दादा, अरे दादा। ए, रुक जा, आराम कर ले। या बैठ यार, तहूँ दाद बोए। हाँ, बैठ, आराम करा जाई, फिर काम होई। जान ना हो। हाँ। काका, ई ठेकेदार इतना बड़ा कमीना है ना, दर कमीना है, पैसा दिए कोई तो उनके गांड फटी। कीच काच करी, कीच काच करी है। हाँ, काम लिए कोई। कर भैया कर, कर भैया कर, कर भैया कर। हाँ। पुरान हिसाब हमार बाकी है। और नवा देते न, पुरान देते ना है, नवा पेले है की करो। 20,000 रुपया हमार पुरनके बाकी है यार। काम ना करब। और बैठो, यहीं मजा लियो। हाँ, ए, बैठो आराम सुनी, करो। हाँ। दिहाड़िया तो अपन के बनते हैं। बनता है, क्या टेंशन है? हाँ। हमें दिहाड़ी फंड। तब? पर्ची थोड़ी ना है। हाँ। कि पर्ची आई, पर्ची। ठेकेदार कहत रहा ना। हाँ। ये गुरुजिया। हाँ। और हमरे समझ में आवत है कि वैसे ठेकेदरवा ई है। का कह रहा? जैसे पहले बुढ़ो कुल कहत रहे। हम मार काका चुटकुला तो कोनो मार। कि करने वाले काम कइ जाओ, पैसा के नाव लंड ले जाओ। वाह भाई वाह, शाबाश। काका हो। ककवा है होशियार, जानत है। सुन यार। हाँ। काका, मन तो काम में लागत ना है। कोनो ठो चुटकुला चाहे लहरवा सुनाई दे कौनो लहरवा। बा, यहाँ गन्ना छोलत छोलत गांड फाटा जात है, तुहूँ। टेंशन है, संजक लइबे खंभा, खंभा ही मारा जाई। तो मार दे कोनो। सुन, ठेकेदार हम यह, सुन, हम यह जान पायन है, हाँ। हाँ। कि जस बुढ़ो कहानियाँ कहत रहे, वैसे ही ठेकेदार है। मान गए ठेकेदार, लेकिन है वास्तव में बहुत बड़ा कमीना यार, है ना? लागत है हम। अरे बताओ, इतना जून बीत गए। ओ भाई, खेते में सकल नाहीं देखाई। हाँ, मुश्किल है। हाँ, नाश्ता पानी ले आए। ए, कुछ पायो? पानी पिए पायो? नाहीं पायो ना? पायो पनिया पिए? घंटा पायो। आज पिया पायो खाए। तुहे लागे। तो हम काम वाम ना करो, बैठो वहीं, सोवो। सो जा। हम सोई घंटा हमार। ठेकेदार का ऐसी तैसी। जाए गाड़ मरावे ठेकेदार। गजोधरा? सारे। ए गजोधरा। के हुआ हो? अरे ठेकेदार। ये लेट के सोवे आए भाई। अरे, थक। अरे, कौन हो रे? पता है? हाँ, ठेकेदार। अरे, सोवत रे। अरे, लेट गए ना ठेकेदार, अखिया लाग गए तनी भा। तोहरे लोग रहाई दियो अब। हाँ। चलो, महतो खेत में चलो। का कह रहे हो? कहे ना, सुबेरे से जौन है, महतो के खेतवा में चले के है। ठीक है, ठीक है। ये ना आयो। ठीक, ठीक। हाँ, ठीक, सुबेरे से महतो खेत में चले के है। चाय पानी जुगाड़ तो हो ही जाई। चलो, वही दुकानिया पे यहाँ। हाँ, का कहा था ठेकेदारवा? कहा था, चलो चाय पानी वही दुकानिया खाए पी लियो। अरे, अबही तक अगुवाई दिहिन ही, और अगुआ। और सुबेरवा कहत है, महतो खेते में जाए खाए। का ना बो, चलो। अरे, अरे बंद करो दादा, बंद करो। नाश कइ दिहो, मार करवा देबो पटीदारे, पटीदारे। का भाई मालिक? कहाँ गए ठेकेदारवा तो? ठेकेदार के एक खाना खाए। खाना खाए गए हैं, रुक जाओ। बंद करो का है, का भाई, का खेतवा ना हुआ का? बंद करबो। का भैया? बतावा, खेतवा, बतावा। का भाई भैया? अरे कचवाए दियो यार। का कहत है? हेलो। कुछ गुस्सात है यार ये। अरे यार ठेकेदार, तू आओ खेते में पट दे आओ यार। अरे दादा, तोरे तो मरबो, मार करवाए देबो यार। आओ खेते में पट दे आओ। का भा भैया? चुप रहा यार। ए! तू का यार, तोहार दिमाग खराब है यार, ये हमार का बे भैया? ये हमार खेत है। अरे, ये सारे का का करी, हम का समझाई? हाँ, तो मालिक सुनो, इसे आए के यार। मेढ़िया वह परवा हमार गन्ना हो है। अरे, खेतवा वह लंगिया रहा। अपने तो बता गयो रहा का भाई? खेतवा वह लंगिया रहा। अबहीं मुकदमा चलत है, मार भवा है। कहाँ ना हुए भैया ई? अरे, दूसरे खेत हुआ है। चूतिया, पता नहीं कहाँ बैठा रहो। हो बताओ, हाँ, कहाँ था दोनों मिला हो? कहाँ था दूसरे काटे बहाई दिया थो। तो हमार पैसा दे दो, हम तुझसे गन्ना ना कटवाए भैया। भैया, पैसा ना आई है। पैसा ना है? हाँ, गन्ना कटाई लियो। पैसा कसम ना है। वो तुमने वो दूसरे खेत, हिला, हे, गैस हिला तो, हिला तो, हिला तो। का तोहरे दोनों जने भैया का करत हो? हाँ यार। कसम ना है, आज 8 दिन बाद दिमाग खराब। का भा हो? यार, पुरनिया मन। का भा? क्यों नहीं मार? 8 दिन बाद तो इसको बनने का तैयार है। अल्लाह, पटीदार खेते में लगा दियो, मार हो जाई तो के तू जिम्मेदार अरे भैया, सुबेरवा तू कहे रहा खेतवा में हमरे कह दियो, चला गए ना, हम रहबे नहीं किहन। यार, तो ये हमरे दादा खेत हो, के खेत हो? अरे भैया, तो गलती होई गवा है। यार, तो अतरा अकड़त का हो, का भवा? बगलिया ने एक गन्ना मारा, बुढ़ापा नहीं, झगड़ा ना करो भाई, झगड़ा ना करो। भाग गया, वैसे बहिरा नहीं मार दी तही गन्ना। तो भैया, मान चला आए रहा, तो काट डारी, नहीं तो भैया, तोहरे खेतवा तो रहा। का कहा? अरे यार, कई बार तोहसे बताई ठेकेदार की पटीदार एक खेत हो। अरे, तो मेढ़िया तनी सीधा बांधे के चाही तुम्हें। हो, ई मेढ़िया हो, ई मेढ़िया हो। वही पर वाला तार रहा। वो हुआ है। मने यही खेतवा में काटत है, पटीवा परा है पूरा, बगलिए लाग रहे, वो खेतवा हमार हुआ है। अरे बहिरव नहीं नास है भैया, बहिरा का कह गए नहा। कटवाओ को तो ठीक से कटवाओ, नहीं हमार पैसा कटवाए देबे भैया, कटवाए देबे। हाँ, अब भाई पुरान बाकी हो, बड़ा पैसा हा बना हो। कौन तुम्हारे हिसाब बाकी है? मने पहले वाला पैसवा दिहो। कौन वाला? कौन वाला? हाँ। मने गन्ना बेच लियो, गन्ना पैसा पाई गयो। का बक्का है गन्ना बेच लियो? अगले सलिया वाला। अगले सलिया एक बाकी है? मने होत लियो, बेच के कहा तो अबहीं बाकी है, देवरा पैसवा। अरे तो बाकी है तो हिसाब कर लो अपन ना यार। तब पैसा तू का अकड़ा घूमत हो? तो तुम्हें बताओ कि है कि हम ई पैसा बाकी वैसे ना गन्ना काटी तोहार। मने गन्नवा काट ले, बरवा भेज दिया ना अब हम। हम तोहार पैसा बाकी, हम तो का दूसरे खेत में कुदाए गन्ना काट लेबो? अरे अब बताए गए ना, तोहरे वाला खेतवा उ नवा आए रहे लेबरवा हमार। हाँ तो कटवाई लो, अपन हिसाब करवाई लो। हाँ तो कट जाई भैया। गलती भवा जौन ओकर दूसरे खेते में काटे गए कुल। खेते में ना काटे, वो हमरे खेते में चलो। हाँ, वही में कटवाई देबो। चलो हो बाहर चलो, हे काका, चलो बाहर चलो बाहर। वो में खेतवा हुआ यार, ए गजोधरा, हुआ यार। वह खेते में काटे खाई, ये गड़बड़ ना करावा करता है। ठीक है, ठीक, ठीक, ठीक। ये का बताए जैसन की हवा कहीं यहाँ। सन की रहता हरदम ऐसा सुना करता है और बहिरों भय ना आता है। ठेकेदार का बात है? हैं? तू चुप ये सनक बहिर सब है। एक तो ये बहिरो है, अरे बुद्धियो कम है यार। चलो, जाए ठेकेदार, जाए तो बढ़िया ले। हाँ, भाई, ठेकेदार, हम इनका चूतिया जाने हैं। हाँ भैया। कुकुर समझे हैं हम इनका। हाँ। मनई ना है। हाँ, ये खेते, वो खेते दौड़ाए हैं। हाँ। बड़की दीदी बनत ही। हाँ। तू का कह रही हम? खजरम का करावे? अरे भइया, ई ठेकेदरवा ओतरे रुपया दियत है। हाँ, ना बेड़ी बूड़े, ना जुम्मन हारे। बस, ओतरे दियत है कि खाई लियो बस। कुछ ना काम धंधा ना करो ना। कामे ना करो। यहीं बैठ के आराम करो। हाँ। हिसाब कर दिया, हमें भाग अरे काम का करबो, जहाँ हरियरा देखाई तहाँ घरिया भर में पोक पोक गंधुआई देबो। जैसे तनी हरियरा देखाई सी, तैसे तो लोग भागत चला जाबो। कुछो ना, पोके ना सोके के यार, अब काम धंधा में जीव ना लागत। चलो बंद करो काम, ठेकेदारवा अरे चार दिन के लवंडी हो, ई गन्ना वन्ना काम तुहरन से ना होई। हाँ। बच्चा, घर से फोन आता, हमार बियाह तय हुआ था, हम घरे जाए थे। अरे भैया, चलते अपन बियाह शादी कर। हाँ। चलो हटाओ। का करत हो रे? का करत ही? अब बैठा आराम करी थे ठेकेदार। अब बैठा आराम करत ही? हाँ भाई, नाश्ता पानी मने छुले कह गए ना। अरे तो कुछ नाश्ता पानी मिली तब तो छोला जाई, पेटे में दम लागी तब बैठो। अरे भाग सारे, भाग, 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 भाग सारे। क्यों रे? मार से बात कर दी हो। भाग धरा है, भाग। लाड़ धरा है लियो। बोटी, बोटी होई जाई ठेकेदार। उठ, तू चल। जान लियो। चल। मार डारा जाई। पैसवा ना दिया ठेकेदार नो। चल। का बटिया जा रहा है ठेकेदार। जाओ। हाँ। जाओ, छुट्टी होई गई, जाओ। जाओ तोहरे लोग के। दूसर लेके आई भाई।